आफत, आफत। यार, दुकान खोले बाटे, कोई ग्राहक ना देखात है, सुबेरे होइ गया, शाम होइ गया, तब अभी तक ना। 50 रुपए के सामान लेने पे 5 लीटर तेल का डिब्बा फ्री। इधर यो ऑफर चलता, 100 रुपये के सामान लेने पर खाद की बोरी फ्री। वो फ्री है, ये देखा नहीं, अरे, बैठा। सामान ले जात रहे सस्ता में, ये तो फ्री मिलता है, यहीं रुके पड़े। अरे, तुका ऑफर दिखाता, हम यहीं बैठा है। अरे, तू इतना अंदर बैठा, हमका ना दिखाता, पहले ऑफर दिखात है। हाँ, वैसे तू सब ऑफर देखा था, जहाँ सस्ता मिला था, वहाँ जो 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 करा चला जात है, कुल चारों के थी। ई जोन लगाया है। गाँव देश के हम खरीदबे ना सामान, चला जात रहे अकाउंट और का चाहिए? सब लूटा था तोरे से के खरीदे। अरे लूटी ना है, तोका सब पैसे लगबे करत है। 2 रुपये कमाए के चक्कर में तू सब बतावा था लूटी थी। वहाँ जाए के उतना पैदल जात है, पैदल आवत है, ओका ना जोड़ दे। ये बतावा। हाँ। ये सब जोन लगाया है, सही लगाया है कि वैसे फेक? तुका फेक दिखाता ही हम। तो दिखावे करे तो थोड़ बहुत। थोड़ बहुत ना, पूरा दिखाई थी। तोका अगर चाहत होए तो ऑफर लगा है। अरे हमका सामान लेन का है। 50 रुपये के सामान लेने पर 5 लीटर तेल के डिब्बा फ्री, 100 रुपये के सामान लेने पर खाद की बोरी फ्री। हमका खदियो छींटे का है। ये वाला दा हमका। अच्छा। कौन वाला? 100 रुपये, 100 रुपये वाला? हाँ। का चाहिए? एक पैकेट क्रीम बिस्कुट दे। ले, मिल्क वाली क्रीम बिस्कुट दे। और बटर वाली यही जो चाहिए? बस, ओकर रखा। हमका दे दे साबुन। क्या ठीक? साबुन वाला दे। 50 रुपये की दे दी ना, 50 रुपये का, 50 रुपये दे देता ही। दे। ऐसे साबुन दे, जने कपड़ा तुरंत लगाउते मान साफ हो जाए, धोवे ना पड़े। लगउबे ना, देखते मान साफ हो जाए कपड़ो अपने आप, टेंशन ना ले। बगलिए रख दे तब हो। हाँ, बगलिए रख दे तब साफ हो जाए। कितना हो गया? 100 रुपया हो गया। खदिए बोरी हम लई कैसे जाबे? अब वहीं जाऊ ना पउबे। एक काम करते ही, पहले जाती घरे और थैलियो लिए लेके आऊ। कुछ कहा था एक काम करा, हमें एक सामान वहीं था, जाता ही। हाँ। जाते ही घर से लौट के आवत ही भन से। जा लेके आवा और सबके गाँव वाले के बताए दिया, जोन तो झुझुआ झुझुआ जात हैं काउंटर में सस्ता वाले, उन्हों बताए दिया, कह दिया आज गाँव वाले ऑफर दे हैं। हाँ, ठीक है। ठीक है? रहा सारे तू जा, ये क्या हुआ, आज सारे ठेलिया लावे गा लाद के, उन ला। इतना दिन हो गया, सारे काउंटर जोन ले जाता है, ये गाँव में ना ले आ, सारे चूना लगाए का है। जा तू। ए, ये कहता ही यार, बहुत बड़ा ऑफर चलता है। कौन ऑफर चलता है? तू पता ना कहाँ ऑफर। वाह, हुआ जोन अपने गाँव में दुकानिया ना रखी। हाँ। अरे यार, लगाए यहाँ ऑफर, 50 रुपये सामान लेने पर 5 लीटर तेल का डिब्बा फ्री। और जोन है खादी बोरी फ्री है, 100 रुपये सामान ले। कहत रहने कि हमरे के कबो सामान है ना लेते तू, और कहत रहने कहूँ और जा। कहाँ गए सारे नन्हे? ये सारे नन्हे तो भाग गए, जल्दी जाइए। कहाँ मेरे ऊपर चढ़ाया पड़ा है यार तू सब? का दादा फरवा? फरवा के बताइस तो का फरवा चलाता है? वही जो ना जने आ रहे हैं, नहीं बताने। हाँ, तो फरवा आगे सामने लिखा बा, ओके पढ़बे कि हम ही तो का फरवा सब बताऊब? 100 रुपया के। पढ़े या? हाँ। का चाहिए बताओ जल्दी। ये डिब्बा वाला चाहिए। डब्बा वो चाहिए का? वो कुछ लिखा है, कितना पैसा लागत है, का कैसे है? 50 रुपए का सामान लेने पर 5 लीटर तेल का डिब्बा फ्री। 50 रुपये का सामान लेबा तब तेल का डब्बा फ्री मिले तो का? का लेबा, पैसे चला आया? हाँ। कि झूरे चला आया? सामानवा दे फिर हो। पैसो दे पहले, पहले सामानवा लेबे। ले। चिल्लर लेके आया 1-1 रुपये का? का करी यार, का नोटिया लेके आई? दादा हरे चुराए होबे और का? सामानवा का लेबे यार? ले ले। अरे रुका रहा यार। 50 रुपये का है, इनके पूरे दुकानिया खरीद ले यार। हाँ, बस 1000 रुपये के सामान लागत, 50 रुपये में दुकान खरीदबे सर। बिस्कुट का चाहिए, जल्दी बतावा। बिस्कुट ले ली का? बिस्कुट दे दे। तू का लेत बाटे? हम तो को दे, तू ले दे, दुकान में। दुकान से नहीं बाहर रहा। पैसे का है? 50 रुपये का। ए! का यार तू यार, ऑफर चक्कर में हमार दुकानिया तोड़ देबे तू सब। ये सामानवा में आए। सामानवा का? घसोड़ देता है ना। अरे दौड़े दौड़े थक गए बहुत जल्दी में। अरे धरता ठेलिया पे यार। पैसो ले ना। डब्बो देखने में। तेलो डब्बो? हाँ। ले। जल्दी करा यार। एमे तेलवा कहाँ बा यार? किस तेल? ऊपर पड़े यार कि पहले तेले देखा था तू। एमे यार लिखा है 50 रुपये देने पर 5 लीटर तेल का डिब्बा फ्री। हाँ, तेल के डब्बा फ्री ना, तेल तो ना कहे लिखे बाटी में फ्री है। यार। तेल का डब्बा फ्री है, डब्बा तेल का डब्बा आटे। चूतिया बनवत आ तू। गजब चूतिया का चूतिया बनावत है? हाँ। कितना चूतिया बनावत है ये? पढ़े ऑफर देखा, पढ़ा लिखा है, कितना पढ़े है? का है एमे? चला लेके निकला, अब जौन पाई गया, चला। चला, अब वापस ना। हमार सामानवा दे, सामानवा दे, हमार दे सामानवा जल्दी। का बोरिवा? पहले सामानवा दे, धइली फिर बोरिवा। धरे। सामानवा दे पहले यार। सामानवा? हाँ। ले, सामानवा धरा पहले। बोरी वैसे उठा दे, ऊपर आ। अगुआ चलबे कि पहले हमरे दुकनिया में ऐसे वो बैठक ना बनता है। ऐसे उठावा। चला। चीनी बोरी बाबू, खा दिए बोरी वैसे। चला लाइए। सही है ना बोरिया, देखा एकदम ठीक ठाक नहीं है कि नहीं? ई का देता है यार तू? अरे बोरिया हटे और का देता है? का लिखे है एमे? का लिखे, पढ़ ला तू खुद है। 100 रुपये के सामान लेने पर खाद की बोरी फ्री। हाँ, खाद की बोरी फ्री है, और का तो खाद फ्री है लिखे में, हाँ। ए, चूतिया बनवत है तू, बस हम सामान वामान ना लेबे वहीं। सामान वामान ना, एक जने पे तोरे साथे गए, उनका लौटाए दे, डब्बा उब्बा दे के पैसे वैसे वापिस ना करे। जौन लिखा बाटा वो देते ही, ऐसो ना एक चूतिया बनावत है। चला, तू यही में तो दुकानी में ना सामान ले। जाना कहीं ना, तबे साल भर के चूना लगाए देता।